एक और बतावा। हाँ। इनका दुनिया हम दे दे है, हमका ना पूछे को ना लिखाई ले। अरे यार, देखा सब मेहरारू, इनका मेहरारू पूछ ले, जान ला पुण्य मिलत है, समझे कि नहीं? ए, जा गौनो बाटी और कि जे उन मेहरारू हैं। कहो तू सारा आम हियाँ लेके चला आया, चाहे घरे वाले पावे चाहे ना पावे। अरे तो का ये चार आम है का यार? अरे तू चार आम खाबे? तो का करे ला है का? देखे भी ना का? अरे तो यार एक दू ठी खाओ जा, तू चार चार आम लेके आए हियाँ खात है। अरे तो यार अमवा खत्म होइए का जो रहा कैरेट? ना धरा बा। बात करता हूँ। अरे जेकरे जौन खाए पेटवे तो खाए कोनो हियाँ। अरे तो खानो खावा जात, बस ये अमवा खाए तू खाई जाबे। अरे सीजन ही है तो यार का करे, खाए ना। मतलब सीजन है तो ये आमे खावे, खाना छोड़ देबे तू। तू ले ले ना खाता का, लेके अपना पाँच छठ इकट्ठे लेके बैठे था कोनिया के। अच्छा हम कहते दू जने लड़े ना, भैया चला हम कटिए तनी छटक गवा हुए लगाए देता। तो हाथ भौजी हमेशा कटिए छटका रहत। अब का करे, खंभा पे हम थोड़ी चढ़ पाउबे, अब छटक जात है, हवा चलत बे इतनी तेज। अरे काहे छुटवार रहे हो, पेड़े पे चढ़ी होबू कभू? अरे जब छुटवार रहे तब चढ़त रहे, अब देखत बाटे शरीर कैसे होई गे बाटे। अरे हाँ, ऐसे लागत बुढ़ाई गया। अरे की लग्गी होत, लग्गी से कटिया का आवत है, जोड़ दीन जात है। लग्गी से घास खवावा जा सकत है, लग्गी से का तो कटिया जोड़ा जा सकत है। काहे ना जोड़ा जा सकत? कहाँ जोड़ा जा सकत है? हम तो ना जोड़ पाउब। ई बिना इनका बुलावे आए ही हम। अरे तो ओका करेरे कस दे एकदम जौन हिलत रहत है। आज चला एक काम करे ना भाई, चढ़ के खूब बढ़िया कस दे ओका। मतलब हम दो भाई ये करे बिना बैठे हैं, सब गाँव कटिया छटका रहा, चली सब कटिया जोड़ी, केहू पिसा चुका रहा, पिसावे जाए, सिलेंडर भरावे जाई, ये सब करी। तो दू जने वैसे तो कोनो काम के ना बाटे। हाँ, कोनो काम तो वही ना है का, जौन मेन मेन काम रहो करवा देबू, ओकरे बाद ये सब करे बिना हम सब बाटे। अच्छा, काठे हम खवाई दे। अरे ले खा। ले हो खा। एक ठे मोबाइल अलग से लेना। ये के हटे? ए हमरे बहिनी आए बाटेन, उ इनके रात में मसा काटे बा, इही बिना हम कहत हई, "चल कटिवा तनिक जोड़ द, दिन हम कम से कम सोए लें।" अच्छा, रात में सोई ना? हाँ, मसा बहुत काटे, गर्मी लागत रही से, कटिए संझे छटक गई। तो आज मसुअन के का होत, किस्मत चमक गए हो जान ले। काहे? आय, अउ का? अरे देखम नहीं कि यहाँ छुए के पाई हुई है ना। कहा दू जाएंगे ना, गंदी, गंदी निगाह रहत है, ई बिना। गंदी निगाह ना बताओ, तू लाइट ना रहत, हमारे रात में बेना हाँक दी तिनके। अच्छा, तू कटिए जोड़े के टाइम ना बा। मतलब, हियाँ कहत है, अम्मा बाबू गर्मी मारा मरे हुआ, तू जा रात बेना हाँक इनके। अरे, तिनके हाँक दी थे यार। बात करता है यहाँ। कटिए जोड़ कहते नहीं सुनात बा, बेना होके बिना तू सारी रात जागिन लेते आ। जोड़ देब कटिए, बहिं आवत ही। अच्छा, तो बाहर रहत ही का ये? हाँ, ये परदेस में रहत ही ना, गाँव ना रहत ही। हाँ, तबे अंग्रेज एक माई भाई नहीं है, गोरान गोरान एकदम। तब तो ये गाँव गर्मी तो झेली न पाई है, परदेस में रही है, हमेशा हम जानती पंखा या एसी में रही हुई है। हाँ, बात तो सही कहत बाटे। तोरे घर सुने इन्वर्टरो लाग बा ना? अरे, हमरे भी घर आ गया रहा है ना, तो कुछ दिन। तोरे खिया कनेक्शन लई जाब अपने खिया ना, रहा, तोरे खिया रहा ना देब। ना, कनेक्शन ना मिले भाई, अगर रहत हो तो यहाँ रहा। कनेक्शन सिर्फ हमें दे सकित, बाकी इनके सब बस कुछ ना है, हमें कनेक्शन ज्यादा दी थी इधर उधर के। तो का देखना बस तारिस देख जात है कनेक्शन, ठीक बा? अरे तरवा से कनेक्शन देब, उ का भाई और कोनो कनेक्शन देब का हम? तू रहे दे कनेक्शन दे, समझे? अच्छा, का करत हो तू हुआं? पढ़ाई करी थी। पढ़ाई? हाँ। कहाँ रहत हू? कौने शहर में रहत हू? कौनो शहर तोर? मुंबई। तो मुंबई बतावा, का हुआ दांत काढ़त ये एक घंटा? मुंबई में रहत हू। नाला सोपाड़ा देखे है? ना देखे? जुहू चौपाटी देखे ही। हाँ, ओकर देखे रहबू, ओकर तो बड़े बड़े आदमी देखे हैं जाए जुहू चौपाटी। जुहू चौपाटी देखे हैं वो, जहाँ कमल फूल खिलत है। ओकर देखे नहीं है। वहीं बगलिया सात सितारा होटल है। अच्छा, एक बात बताओ हमका। हाँ। तू गए बाटे का बम्बई? हाँ, इधर गए रहे 2009 में, जब हाई स्कूल फेल भरे है, तो बाबू कहेन, "भाग जा सारे, वहीं जा, कौनो धंधा संधा कर।" गए, का होत है, मक्का बेचत रहे, म्युनिसिपालिटी वाले सारे माता रजुआ ले भाग गया, परेशान करत रहे खूब। बगलिए मेरे कटहरे कोवा बेचत रहे, खुला एकदम। मगर हमका दू चार 10 साल होइ गया है, हमका तो ना लागत बा तू कबो गए रहा। अरे कहाँ टिका थोड़ी रहन है। अरे तो हुआं ऐसे घूमे टहरे, मतलब फिर उधर नवरतस गए रहे हैं, हमका अगर लह गए धन कमाबो करब। गए रहे 2009 में, 10 में गए रहे हैं। अच्छा। हाँ, ले चक्कुइया ले ले, काट के खाइ ले अमवा। अमवा का खाई, चला त अम्मा कटिवा तनी जोड़ दे ना। चला जोड़ देते हैं, हम चलते हैं। अच्छा, हुआँ कहत हैं, हुआँ मुंबई में कहत हैं, लड़का और जैसे लड़की सब ऐसे ना, कहुआ फाँस धर घूमत रहत हैं ना। हाँ, और का, सब ऐसे बैठ के बतियात रहत हैं। ई सब हुआँ मतलब आम बात है ना? हाँ। हियाँ यार घूमे लागत, हियाँ का होती मारे सब का होती एकदम उतार लेगा होती। ते ना घूमत होई, हम जानते हैं। ना, हम ना घूमे। काहे? तू का सोचत बाटा, हमार बहिनिया लफंगा बा का तोरिक ना है? अरे तो मुंबई में के देखत है, हियाँ सीसीटीवी कैमरा थोड़ी लगाए केउ देखत है हुआँ। हुआँ सब पढ़े के बहाने जात हैं, ऐसे घूमत टहरत हैं, कहत हैं सब। हाँ, लेकिन हम ना घूमे। अच्छा, अच्छा, कौन विषय ज्यादा पढ़त हू? हमका आर्ट बहुत ज्यादा आवत है। का बा आर्ट होई? कला यार। हाँ, कला। अच्छा, लड़की उड़की कलम ज्यादा इहे करबे करती, कलाकारिन, कलाकार, ये सब करबे। अच्छा, धान उन लगाया है? ना है। तोहका इतना पता होए के चाहिए, बचपन से जब हुआँ बाटिन कैसे धान लगइहैं? अरे, तो इनका कुछ संस्कार सिखावा, धान उन लगावा, नहीं बियाह गवन होए तो हुआँ का होती, न देखिए का होती कि हियाँ आवे हमार पतोहिया आराम से बेडे पर आराम करे, वहू सब खेती बाड़ी धान लगवावत हैं, समझू? तोका आम देही खाए भी ना, एक ना ओका मारत या चमड़ी उधेड़ लेती है कहर के तू। हम कहती पोखली खावा जात है, पोखली छील के खावा जात ना। अरे छील के खावा जात, खावा जात बढ़िया, लेकिन तोका देखत है कैसन खात या मारे एकदम। तू जितना आम दिया ना, उससे ज्यादा बात सुना दे। एक काम करा भैया, चल हमार कटिवा जोड़ा, इनके ले आपन चक्कू ले कटिवा ले। चलती जोड़ दे, कही बतावा। हाँ। इनका दुनिया आम दे दे है, हमका ना पूछे को ना ले खाई ले। अरे यार, देखा सब मेहरारू, सब मेहरारू पूछ ले, जान ला पुण्य मिलत है, समझे कि नाहीं? अरे जा गौनो बाटी और की जे मेहरारू हैं। तो बाँटा ना जा, दुआरे मुहारे आए यहाँ तो दे दे है, का कोनो में बेजाही करे ही? अरे जाई दुआरो बोलाई दी सबके, यहीं। हाँ? तो यार फालतू ना बोला। भैया हम चलते आए, हमार कटुआ जोड़ दे आए। चला ठीक है, आवत है। अगर हवा ले हो तो आवा करू, दिक्कत ना है ना, सब पंखा उंखा सब इन्वर्टर चल दिया धका धक। नाहीं तोरे के आई है ना, हम छोड़बे ना करब तोरे के यहाँ। तो बहुत नीक सहूर है ना, यहाँ आवे हवा ले। ये है जैसे कहते एकदम बांसे कैनी है एकदम पातर की। हाँ, ले ले पलरी खैंची बनाई ले। कहाँ? खाबा और कहाँ? अरे यार, तुम्हारा मुँह तो बताई। ये उठ गया, उठ गया, ये लेके उठा, भागा यहाँ, तुरंत भागा। हटा यहाँ से। काहे का? तू यहाँ से हटा बताई। तीन नाम ससुरी बचा, हटा।